चाचा। हाँ मुन्ना। अरे हमका तई तरफगंज जाए के है, तरफगंज तई रस्ता बताई दियो, बस हम चला जाई तरफगंज। तरफगंज जाबो? हाँ। तो बढ़िया रस्ता तोहे बता देई। ऐसे ही चला जाओ ना। हाँ। बस यही चौराहवा से हाँ। दहिने मुड़ जाओ। का करे हम दहिने मुड़ जाई? अरे तब रस्ता बताइत है, दहिने मुड़ जाओ। हाँ। 2 किलोमीटर चला जाओ। हाँ। ओकरे बाद में फिर वो हुआँ से ना, हाँ। फिर बाएं मुड़ जाओ। बाएं मुड़ जाई? हाँ, 3 किलोमीटर चला जाओ। हाँ। ओकरे बाद में फिर दहिने मुड़ जाओ, फिर 2 किलोमीटर चला जाओ। हाँ। फिर एक ठो चौराहा आए। हाँ। फिर हुआँ से बाएं मुड़ जाओ, फिर चला जाओ 4 किलोमीटर। हाँ। और फिर हुआँ एक ठो बाजार आए, और हुआँ से ना कौन बाजार? पकड़ी बाजार। पकड़ी बाजार? हाँ, पकड़ी बाजार आए। ई मानी जानी बाजार हाँ, हाँ, पकड़ी बाजार रस्ता मिले। हाँ। और हुआँ से हाँ। पूछो जाँचो ना केहू से। हाँ। हुआँ से ना हाँ। फिर दहिने मुड़ जाओ। दहिने का? हाँ, दहिने का। कई किलोमीटर? 7 किलोमीटर चला जाबो, तो ऐसा तोहे थाना पड़े। थाना ना थाना मोड़ पड़े यार। थाना नाहीं जाए। अरे तो थाना ना जाए, थनवा मोड़वे पाए। तरफगंजन बाटे थनवा। हमका थाना नहीं, हमें तरफगंज जाए के, थाना का करे जाए के, तरफगंजन थनवा है वो। अरे यार, तू माफ करो भाई, नहीं तू पठाई देबो थाना। और होई जाए ना। अरे रस्तवै वही कहीं है यार, नहीं, तो तू हमका तो माफ कर। दूसरी कहीं ना जाए पाए। नहीं तो तू माफ करो। दूसरी कहीं जाए को तो हेलीकॉप्टर में बैठ के जाओ। नहीं तो माफ करो। जाओ, तुम्हें बढ़िया रस्ता बताई थे भैया, नहीं मनते तो हम का करी, जाओ फिर, हाँ।